चले आओ छिकने के बप्पा? अरे जाए थे कहूँ, घरी पहरुआ है लाई, बियाह जौन है यार, तेल ओल है, और जौन है तो, लेकिन यही मेर पगड़ी ना बांधे के चाही। हाँ। हाँ, ऐसे एक ठो कबड़िया बांधे तरकारी लिहा जात रहा, बस पहुँचा पुलिसवा मारी, बस पगड़ी और उनके तरकारी वरकारी अलगे छितराई गा। ऐसे? हाँ, तो अब हम ई पगड़ी ना बांधब। ए, तो मने किया तोहरे पीछा पड़ा रहा डंडा लिहा कि नहीं, यही मेर पगड़ी बांधे हो? अरे पगड़ी हम अपने बुतवाई बांधे, नहा का वैसे यह बोले लागत तो हमरे गुस्सा लागत। ए, तो अपने बुतवाई बांधे हो तो कहे अपने बुतवाई बतावत हो, यही मेर ना बांधे के चाही, तब ना बांधे चाही। लेकिन उ चियत होइगा कबड़िया कहे मारी, तू तरकारी बेचे जात रहा और एक पुलिस मारिस हंटर बल लइके पगड़ी और झउआ उआ सब ऐसे गिरी गा। हाँ। हाँ, तो यही मेर पगड़ी अब हम ना बांधब, अब हम तब तरकारी बेचे वाले के हमारी, तब तू बचाए नहीं पायो। तरकारी तो हम कसके हुआ, सरकारी जौन है तो उ आदेश है तो हम बचाई, हम हो चाहे डंडा खाई। अरे, हाँ। तू तो जौन मेर घुरकत हो, जान पर चार डंडा खा, तो यह तो खाए ना खातिर कही हो, पठवा रहा। यह तो ना कही हो कि लाओ इनके मार दी सी कहूँ ई, तो लाओ तेल वो लगाई दी, तब सुनबे ना करी हो। अरे, तू गाँव भर एक तेल लगौते हो तो मैं कवन? तेल लगावे के तो तोहार बिल्कुल खानदानी पेशा है। अरे, तेल का धूर चाहे बहाई दे, और तू तेल कब लगाई हो हमरे? अरे। गौवा वाले आवत है लगावे, हम नाई लगाई थे। अब हम नाई बताई थे कि हमारी हाल है। तब? अरे, तो क्या पूछता है? कोई पूछा? क्या पूछे? तुम्हें पूछे चाही, तब तू पूछते नहीं तो दूसर यहाँ के पूछे आई? अरे। मुँह ना खोलवाओ छिकनी के बप्पा। खोलवाओ ना। सारा महमूदिया बिगड़ जात अब तक। ये तो कहो हम आई गन, संभाल लीन। हाँ, कहो दे हवा बच गया। आधा तिहावा। अरे। अरे का, बिल्कुल निखुट बैठा रहन, आई गई और एक खइया सोइगा। खइया सोइगा तो हम जाई थे। हम अरे आए। बैठो, नहीं, बैठो, नहीं, नहीं, अब हम जाई थे। वो खइया नहीं कहा है। तू समझे नहीं पावत तब का? नहीं समझ पाई थे। समझाओ। अब समझाई का, जौन बतिया हम कहन तो समझाओ कि तो हम जाबे बतावे। तब मने कमन मेर समझी, कौनो समझे केर पेड़ लाग है बगीवा में? समझे केर पेड़ नहीं लाग है, तब अब हम ना समझाए पाए। तुम ना तू बतइहो, और ना जौन है बस यहाँ कहियो, नाई समझत, नाई समझत, तो कवन चीज पेड़ पालो कहूँ लाग है, जाई चढ़ जाई, जाई समझी? अब हम ना समझाए पाए भी, तेरी चरित्र तो क्या कहा तुम्हें समझावे के बताओ, कोई कहा? कोई नहीं कहा। अपने कहा थे तो क्या कहा थे कि वो कोई नहीं कहा। अरे। यहाँ कुछ कही तो नहीं है। कहीं जाओ तब, ये कस चलिए, अब मोस्टन का एक बिल्कुल एकदम, ये नहीं जानत है, ये जब शान। होत है तब तुम, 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 तुम करा कर। या। हम जाए थे। कहीं जाओ, जाओ, क्या रुआ क्या है? जाए दो भैया, तू लोग देखो, मजा लियो।